ए गोलू क मम्मी, गोलू क मम्मी। का वा? कहाँ बाटू? हियाँ आवा। अब वो? आवत है। का वा? ए, दुकनी बैठू जाव रस लहना तगादा। थक गया बैठे बैठे। ए, तो जाए के बाटे लहना तगादा सूल करे, हिस बैठे काम चले। हाँ? दुकनियो ना खोलक, सही से खोल दे। दुकनियो खोले है, ये बैठे अब जाव रस लहना तगादा। जाता है, जल्दी से आया। हाँ, ठीक। ज्यादा देर तक ना बैठे। ठीक, बैठे। जा। बैठे, हम जाते हैं। बाबू कह दे त कुछ देर लखत रहते हैं। बैठे लखत, बाबू लखे। जा, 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 जल्दी आवा, जा। एक जने कहे कि दुकान खोल के बढ़िया से कुल लगाए दे, सजाए दे, तो उनका लहंगा जाए के रहा, चल दे। कहे सुनबे नहीं करते। दोपहर भय आए, अबे सब्जी फब्जी पानी तक ना परा। गोलुआ, हाँ? कहाँ गए रहे कब से तक? खेले गए। खेले गए रहे। यहीं दुकाने बैठे रहा। का हो सुधान, का हाल चाल बा? अरे दादा, आइ गया। हाँ, हम कहा चली बाजार जा टहरी है तनी। हाँ। कुछ काम और रहा, हम कहा सौदा पानी ले पे आऊँ। अच्छा। का तोहार बाटी दुकान पे? हाँ, एक जने कहाँ लहंगा तौलावे। अच्छा। हाँ, तो हम कहे कि जा, हम बाटी दुकानिया पे। अच्छा। अच्छा, और सब ठीक बा? हाँ, और सब ठीक ही बा। अच्छा। का तई का रेट बा तोहार? आ, का मजाक किहे सबेरे सबेरे? आय? अरे मजाक ना करते, रेटवा पूछत है तोहार। अरे, तोहू बुढ़ऊ न बुढ़ाई गया, आदत तोहार जात ना है न। का लेबे, एका बतावा? अरे हम लेके वो कोहड़ा है का? हाँ, कोहड़ा है। अच्छा, तो तोहार कोहड़ी बा? हाँ, बा, तब हाँ, बा। छोटवार, छोटवार। बा ना? हाँ, बा, बा। तब ठीक बा। इतनी बड़ी बड़ी लौकी धरे हो। अब वही बात का करी? और बड़की लौकी नाहीं पायो का? चला हम दई। तोहरे बा? लंबी, लंबी, लंबी लौकी। बा तोहरे? हाँ हो। और लंबी, लंबी, मोटी, मोटी लौकी है। मोटवार हुआ? हाँ, हाँ। अब आवत हैं तब उन्हीं से कहब जहीं ले आई। अच्छा, सुरनऊ धरे हो का? हाँ, बा, सुरनऊ बा। अच्छा, छोटकी सुरनी का है रेट बा तोहार? हे देखा बुढ़ऊ, तू कब्बे से देखत है, मजाक ही झोंके है। अरे सुना, बूढ़ा नाई गे, बुढ़ापा ही समझा, बुढ़ापा के जबान तड़ी बहक जात, दतवा मुँह में नाई। तो का जिन समझा करा, सीधा सीधा समझा करा। अब हाँ, होते हैं तो कहते नहीं कुल काव करता है बुढ़ऊ। अरे यार, तो हम गजब हो। कौन लेबा, बड़का लेबा कि छोटका? वो छोटकी सुरनिया। छोटकी सुरनिया? हाँ, हाँ, छोटकी, छोटकी। गोलुआ? एक खड़े तू ना। खड़ा ही है ताई। हाँ? छोटकी देई बड़की? छोटकी जा। छोटकी लेबा, छोटकी ते। हाँ, हाँ, ये ठीक बा। ना, बड़ी, बड़ी धारी है। घरा में अकेले ही है का, इतना नान? अरे, अकेले ना है, बाटे दो तीन जन। कौन पानी बढ़ा दे भौजिया की। चला, घर आई। ले। टमाटर हाँ, तो बढ़िया धरे हो, टमाटर बढ़िया बा तोहार। हाँ, बा तब बढ़िया। हाँ, ये छोटे छोटे टमाटर बा, छोटे छोटे। फिर तू मजाक के है। अरे यार, मजाक हमेशा समझबू। का छोटकी बड़की कहता, टमाटर तो टमाटर है। अरे टमाटर छोटका छोटका पूछत है, तू आपन दूसर अर्थ लगावत हो। हाँ, बुढ़ाई दा मजाक करे का? हाँ? जा ठीक बा। बस गरहा खेले बहिं के लौटे है तू। घिरघिटियाने से। पढ़े लिखे के ना जाए के। चला ठीक बा, दो टमाटरिया धई दे। दो ठो बस खाली? हाँ। ननका ननका, बड़का बड़का? ननका ननका। आजकल नान्हे नान हेरे। अरे और का, बड़वार हेरे कौनो फायदा नहीं। हाँ, फसकान निकरा रहा। कहा था तब सब फसकान रहा था। हाँ। केलौ ले जाबा? लमका केरा दा, लमका, लमका हो, लमका। ये देखा हमरे लमका ना है ने, झूठे अरे, अवर लंबा निकाला, लड़किया खिचड़ी ऐसे निकाल, डाला, डाला को। अरे दादा, दादा, लंबा लंबा करते हैं। लंबा लंबा तब ये जाए। हाँ, वो उतार दे, वो उतार दे बस। ला। उतार लो, उतार लो, उतार लो। कैसे निकारी? अरे तोहरे निकरहु सहूर ना है। यह बतिये। अरे अरे राम राम। निकाल ले। अरे राम राम। ला, पकड़ा, दे दो। ले। हाँ, ला। दो, ये तीन होइ गया। आलू के धरे हो गया ना। हाँ, आलू बा, कौनी वो लगाए हैं, नहीं कतौ तो रहे नहीं। हाँ, ये छोड़ा, आलू छोड़ा। आलू न लेबे? इनका छोटका सेब दे, सेब। छोट, छोट, छोट सेब। बात बड़ा, बड़ा, बड़का न चले। ए, छोटा, छोटवा रे, वो समझा करा। तो निकरता काहे न खड़ा है? निकर नहीं वाला भी। अकेले हम परेशान होता है। ननका, ननका देख। हाँ, ये तो बा ननवा। एक कई लेबे? एक कई दे दे। बस, ये होइ गया। इतना तो बहुत बा। और पटर उटर न ले जाबे कोनो? नहीं, पटर पटर ना खाब। भिंडी? गरमान वैसे ही यही पटर खियावत है वो। हाँ? ऐस गरमान है? अरे, इतनी गर्मी पर से गर्मी, हर गरमान में नहीं। ते आवा हम ठंडवाई देई। अरे, का तू ठंडवाई देबू? काहे? हमारे बहुत जन ठंडवान देखा है, तो ठंडवाओ देखा। अरे, तू उल्टा ही समझे। हाँ। जाना बुढ़ऊ, कहा था और तू पेप्सी पियाई दे, ठंडा होई। किस पेप्सी? पेप्सी सेप्सी में ना पी। तब का पिए? हाँ, हमारे दूसर गर्मी बा, जरा गरम मौसम इतना बा। भिंडिया बताया ना है। भिंडिया लमकी लमकी वहाँ ले दे छा, जाए लागत ता, वहाँ ले का करब? इतना हमार रह गया। अच्छा। अच्छा, हमार ठंडा हो। कहत रहे, आवा ठंडवाई दे, ते सुनते चला, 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 चली, ठंडा ही जाए। आवा दे दे। चला, चला। गोलू। अच्छा, तैं यहीं रहो दुकान। जा, जा, जा। यहीं रहो, कोई आवे ते बताए। जा, देखी तो। इनका हम पेप्सी दे दे, तब आई। बोले, तू वहीं रहा दुकाने पर, वहाँ जब केहू न रहे, तब बुलाओ तो का। और सब आइन? और सब कुल बताए। और का, यह दुकान तोहरे है का? हाँ, यही है, दोनों हमारा ही है। अरे राम राम। ओड़ा ओड़ा बेचत तू? अरे कुल बेचात है। अरे राम राम। इन्हें बेचे ननियोरे ना आई गए? ननियोरे गए रहे बहुत दिन पहले। हाँ। छोट के रहे तब। अच्छा। हाँ, जब नानी हमारे 12 साल के रही, हाँ, हाँ। तब हम गए रहे। तब का गए? तब का गए। अरे बाप। और इधर दुकान देख ले तू, और दुकान देख ले तू। आ का करी, बाटी तो हम ही। एक जने हैं, वो दिन भर घूमता ही रहत हैं। वो तो घूमता ही रहत हैं। हाँ। उनकर बातें मत छोड़। का करबो, हम ठंड हो अबू? फिर बोला तू बुढ़ऊ। अरे ले ले। उल्टा ही समझे, का ते पेप्सी की बात करता हम सीधा ही कहा थे, पेप्सी सेप्सी का हो? एकर बतिया आता है कि का पी लेबा ना, पेप्सी है, पी लेबा अपने आप। अरे राम, राम, राम। हाँ। ये तो बड़ा ठंडा बा हो। ऐसे हम ठंडा हो जाए तो का करब? ये पिए, पिए। भाई, जौन बौरान है, ठीक है, तो जाबा। अरे राम, राम। उसको उल्टा सीधा बोल। ठीक हो जाए? हाँ, ठीक है, अरे जा। काका। अच्छा, एक बात बा, एक बात कही। कहा जल्दी, कहा न वहाँ आ जाए कहीं कुछ। अरे यार, यही का काट नहीं का? अब उनसे ज्यादा तगड़ लगाए थे। तो वो तो दिखाता ही है। हाँ। बुढ़ाए कमजोर हो गया है, ताकत लगा। ये पियबू आज? हाँ, और का? अच्छा, का पिए बिल्कुल ठंडा हो जाए? हाँ, अच्छा। पूरी गर्मी दूर हो जाए। अरे, तब तो बड़ा अच्छा है हो। ना पिए, इहे बा। अरे बाप रे, का पिए बिल्कुल ठंडा हो जावे? हाँ, कहा त एकदम ठंडा हो जावे। और कुछ न पियबू? और का पीबे? अरे, का पिया जात है? तू देखत है कब्बे से बुढ़ाई दाई जौन बा, अंडे बंड बोलत है तू। अरे, तू हमका हमेशा अंडे बंडे बा। और का? अंडे कब्बे से हम समझावत है कि भैया मान जा बुढ़ाऊ, मान जा, लेकिन उल्टा सीधा कब से बोलत है। तो अंडे बंड सुझात है, अंडे बंड सोचत हूँ। इस तो ग्राहक ही नहीं आए देख। कब रहा बोलत हूँ? हाँ, हम सीधा सीधा बोलते हैं, अंडे बंड सोचत है। का है रे? का फाने है? का फाने है, काहे बुढ़ऊ हैं? जब आवस तबे होनठाई करे रहत है, एक से एक अंडे बंड बोलत है। हाँ, बुढ़ऊ। का अंडे बंड बोलत है? अब बतावा तो झूठ बोलत बा। अरे का झूठ बोला? सब्जी लिहा, पूछा कि है ननकी लौकी धरे, वो बड़की ना रखे, वो बिगड़ गई। अरे तो ऐसे बोलता ही है, क्यों भी बिगड़ जाए? अरे, इतना नहीं बिगड़े चाहे। अरे। फिर इतना जेकर परिवार बड़ा रहा, लमकी लौकी चाहे। जाए दे, जाए दे, बुढ़ाए दाएं सठियाए गए हैं। का घर है वो? हाँ, मिले, लहना सगादा मिले। ऐसे हम जाब करते तो ऐसे तू मेला लगा लेबू, झगड़ा कर लेबू, जे का करी, ऐसे ही बोलता ही हैं। अरे, हम समझे न पावत है। पूछे, बतावा, रेट बतावा, ले, ले नहीं जाए। अरे, इनका रोज का आदत है, रोज आवत है ऐसे। अच्छा, रोज का आदत है? और का, रोज आवत है ऐसे। हाँ। अच्छा, एक बात करा, कैसे पी जाए? आ देखा, अब इनका यो बताओ कैसे पी जाए? अरे यार, पूछत ऐसे तो हम पगलैया का, ऐसे पी जाए, गिलास उलास देबा। ढक्कन खोल लिया, गिलास में डाल पी जाए। गिलासवा कहाँ पाई? गिलासवा पैसा तो गिलासवा। अरे पैसा देब ना, गिलासवा दे। दे गिलासवा तो दे दे। गिलासवा यार, दोनों जने वैसे ही है। हाँ? गिलासवा खत्म। दुकानदारी करबे? गिलास नान हो, चाही वाला बा गिलास। ओ, गिलास। ए, बा गिलास, ये दिखा। दा, क्या गिलास, ये दा, चौवाइन। हला, ला। एक ही का और? बस एक ही। अरे, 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 अरे। धीरे से खोला। कब हम खोले ओले ना। पिए रहा है, तब तो खोला ही। कब हम खोले ओले तो ही नहीं। हमारी जान जिंदगी में आज पहली बार पीते हुए है। पहली बार, पहली बार। पहली बार ना, अरे तू। अरे, कहत है बहुत गरमान है, गरमान है। ठंड, पूछा गर्मी पड़त, वो तो गरमान नहीं रहा। ठंडा हो जाइए ना, पीने ये। और हाँ? एक कप लेबा ठंडा हो जाए। आज ये पहले पी के देखी कितना ठंडा हुई। ए गोलुआ, ए गोलुआ, अब यहाँ आओ। ये कब्बे से गए रहे खेल के, वहीं क्या होता है? अरे, अरे। वाह। खेला। सबसे ज्यादा हमेशा बहुत बढ़िया। दिना भर खेला। है सहुआइन। सहुआइन। वहीं तरह। हम ना रहे, हाँ। तो बड़ा ठंडा बा। तो ठंडा तो रहबे करे, लाइन रहे। देही बड़ा भोर जाता। देही बड़ा भोर जाता। अरे तो होबे करे, ठंडा तो बढ़बे किया, एकदम रात भर लाइन रही है। अरे, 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 ये तो बिल्कुल ठंडा हो गया सहुआइन। ठंडा हो गया ना? एकदम ठंडा। रहे का, ई दुकान ही ऐसा है, जब अउबत पीबत ठंडा ही हो जाए। हाँ। और का? अच्छा ठीक बा, दूसरे तीसरे आवा करब, लेकिन पियावा केहू हम भाई। हमार तो काम ही है पियावे। हाँ, देखा भिड़ा जी। पैसा ले पियाओ। देखा भिड़ा जी, ले जा घरे। हमार बात कही होता। अरे राजू, तू बुढ़ाई जाए, कम से कम सही से बोला। अब का सही बोला? हाँ। यहाँ और हम तो कुल बोला ही जाता। ओका समझे कोशिश कर। चल, वो दुकान पे चल। करबे? बोला, टांग पटांग आवा, उसे बोला। अरे भाई, खूब ठंडवान चौवान तोरे, खूब ठंडवान। जसपा है।